कहो भैया हरे नमस्कार, का हाल चाल बा? और सब खैरियत बा ना? अरे जात बाटी पूड़ी खाई, आज फिर एक नेवता है। पता नाही कितना हमरे गौनम में, बगलिया, आस पड़ोस में ठंडी में बहुत लोग मरा जात हैं राजू। अरे भैया, दुख तो बहुत होत है, लेकिन पुड़िया के नमवा सुन लेत ही ठंडी में, मनई मन बहुत खुशी मिलत है। और जानत है, घरा के भोजनवा पनिया बचत रहत है। और जानत है, जात ही है, सुखे जही ने कहे रहे ने, कब्बे कहे रहे ने, काका चले कहे, जाई देखी का हाल बा सुखे के, लिया के जाई बनहु के। सुखे, हे सुखे, हे सुखे, कहाँ बाटे हो? सुखबा, ए सुखबा, सारे नहीं तो जब हम आई थे तब देखी ते घरे में घुस रहा था, पता नहीं सार का करत रहा था घरे में। निकल बे। अरे तो भैया हरे चैनलवा सब्सक्राइब कर द्या और पसंद आवे तो वीडियो लाइक और शेयर कर दिया। हाँ ला, वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। का यार काका, दत्त तुहार कही, तू त टट्टियो करे में आफत करे यह राजू, तुहार सहूर निक नाई लागत रचिकेउ हमका। अरे सरऊ, पुड़िया खाए न चलबे? अरे उही के त इंतजाम करत रहे। टट्टिया से, हैं? सरऊ नाहीं टट्टी के इंतजाम करत रहे। अरे काका, पेटवा खाली रहे तबई त ढेर के खींचब। सरऊ नाहीं त पेट खाली करत हन, पेट खाली के नहीं त ज्यादा खिंचाए, तब ज्यादा खवाए का, हाँ? और का, जाए के होई चाहे अजमावे के होई, जाए के देख अजमाई ले, हमार वाली शौचालवा खाली बाटई। बस जितना कहत है उतनी करा, चला ही चला, नहीं तो बहिन ने जवन मार मारब ना, यही खाली हुई जाबा तुरंत ही। अरे यार काका, ठीक है, गुस्सा जिन, चलत ही। रुका तनी से भांगिया ले ले, गोलिया, गोलिया। अरे हो काका, बहुत भीड़ है राजू यहाँ त। अरे यार, भीड़ से का मतलब बा? अरे जल्दी से खाओ, निकला यहाँ से, समझा? ये भीड़ भाड़ जिन देखा, तो का रहे हैं इनका? का हो श्यामलाल, अबहीं का आवत बाट्या? अरे यार, नहीं सुखे, नहीं देर कई देहेन, 10 घंटा ससुर हगत रहेन है। ऊ सार तबई नाय मोटात बा। ऊपर से सार लील लेत है और नीचे से हलहलाए के निकर जात है, तबई सुखान बाटेन। तई जैसे बहुत मोट के बाटे ने, राक्षस जैसे शकल लेक सारे, नहीं ते बकुली। अरे यार सुखे, जल्दी जल्दी लीला, मतलब जल्दी जल्दी खा और चला, ठंडी के मौसम आए, देखत अनियार एकदम होई के बाटे है। हम तहिया जात बाटी खाई, बगल होई जाए, ना सब्जी उब्जी लग जाए, त हम ना जानित। अरे छिनरिया, बड़ी भीड़ बाटे यार। हे, देखा, देखा, देखा सुखे। अरे मोरी माई, जरी गए माई, सरवा हमरे ऊपरा गिराई देस। उठ जाया सरऊ, नहीं त जवन लात मारब ने, अबे तोहार बिरहा बंद होई जाए। हम का करी? तोहका कहे हट जा, अब ना हटत हम का करी? पतरिये सरक गे छिनार। नाही, हम ना उठब, काका ई जान के गिराएस सार, हम ना छोड़ब एका काका। तू हमेशा ओका बकुलिया बने, लई लेहस बदला, बहुत चिढ़ावत रहे है। सही कहत है काका, जान के हम करे है। जान के, जान के गिराया सारे, जान के गिराया। सरऊ ना तुहार हम वहीं चश्मा उतार देब। तोर हिम्मत कैसे भई हमका मारे के? ऐसे, और बताई, और बताई कैसे? नाही भाई, बहुत तेज मारे हा, दांत छिनार चौभर हिल गई बे। चौभर बात करता है, चौभर? सारे मार देब ना, जबड़वा तोहार फाट जाए। आ ई बताओ, सारे नाही तो सब्जी गिराई दे, दाल गिराई दे, देख, देख पहिले तई। देखत है, देख सारे, बैगन के जौन चोखा रहा, भरता, भरता, मार देहे आई साला, हमरे मुँहा में चपक गो, मुँहा छिनार भरता होई गे बाटे। साला आई बाटे खाई, कजनी कैसे हाथे में जोर नाई रहते, पतरी ससुर पकड़त हा, देखे के हन ससुर हाथी ये से, गदहा। हमका सरऊ कहत हन है, हलहलाए के निकल जात है, हैं? ये बड़ा मोट है ना गदहा सारी, हाथे में जीव नाई बाटे है रचकेउ। साला एलियन जैसे लागत सार, कजनी कहाँ से पैदा होई गी बाटे ये नीच, पता नहीं पापी है तई, धरती बोझ है सारी, धरती बोझ। बड़ा मजा आई यार सुखे, इतना ज्यादा तू, इतना ज्यादा श्राप दे दे हो का, हैं? और इतना खतरनाक तू कहाँ सीख्या है यार? ये सब मेहररुअन वाला गारी है यार। तू तो चुप ही रहा बस, काका पड़ जात है ना, तोका चाप दे उलट जा, समझे? मूड खराब करे है। कहते हैं गरिये कहाँ सीखे? काकी जब तोहका लतियावत है और गरियावत है, वहीं सीखे, समझे? सुन बे सुखवा। का बा, बोला। अरे कुछ नहीं, कुछ नहीं। चलबे ना का घरा?